मिलता है। ये अमन फटी पुरान गुदरी है, ये कपड़ी लत्ती। अरे, अरे, अरे। अब ये बताओ कालिया, अब की डकैती कहाँ पड़ी? सरदार। हाँ। का मत पूछा। बहुत सांभा। हाँ। यार, पिछली डकैती पकड़ गवा करा। हाँ। अब बताओ, केकर के डकैती डाली जाए? कौनो बड़वार आदमी बताया। बड़वार का, हमरे ससुरारी में है, बढ़िया। यार, हुआँ तो मारे पकड़वा दे रहा। तो हुआँ चला, सढ़ुआने में। सढ़ुआने ना है। हाँ। एक बहुत बड़ा व्यापारी है। बताओ। और ऊ रहा शहर में। हाँ। और जितना माल आए, लाए लाए यहाँ देहात में धई देत है। देहात में ना हो तो उनका दो चार बोरा गेहूँ, चावल, दाल सब पूरा भरा बा। और हमें तुहें रातों रात, सुनता है? सरदार। रातों रात जितना बोरा है, पूरा बोरा गायब हो जाए के चाहिए। रात में बोरा गायब करबा? रात में बोरा ना गायब होए, तो साल भर खाए भी ना मर जाबा तोर से भाई। एक ही आंधर आए का देखाबे नहीं करत। नहीं देखाए, यका अगर पकड़ाए दे। आंधर लोल बरउबा ना, फांस देबे हम। हमका तो इनका। अरे हाँ सरदार नहीं। एक वैसे मार डउबा हमका। तो फिर रेडी आ तो भाई? हम तो रेडी है। चला फिर। अंधारा ठीक करा बस। सब ठीक हो जाए, चला। हम कहेन कि हियाँ लागत है डकैती परैया बाटे, यहीं अपने पड़ोस में। तो कोशिश करा जाए कि खुफिया विभाग वाले से हमें जो ना है पता चला है कि ये सब जने डकैती करैया। हाँ। और जितना जल्दी हो सके उनका सबका जो ना है छापा मार दीन जाए, पकड़ लीन। ठीक है। ठीक है? ठीक। काहे से कि गंगुआ गैंग के मनई हैं सब। और जितना कोशिश करा जाए जल्दी जो ना छापा मार दीन जाए, नहीं तो ये बोरे बोरा माल गायब करैया। हाँ, लूट के। अब वहीं चला। हाँ, चला। चला। यही लगा ही चला जाए। तो तोहरे सब का प्लान है? सरदार, प्लान का आवा है? चला कहूँ डाका चाका डारी, खर्चा बर्चा कुछ आवे। खर्चा बर्चा तो होबे करे, लेकिन ई देखे का है कि रात में डाका डाला जाए कि दिन में? रात में सही रहे, दिन में सरदार कहूँ पुलिस उलिस छापा मार दी, पकड़ाए जाबा सब जने। रात में डारा जाए। और का? तो बोरा ओरा लेके आवा है कि नाहीं? बोरा ओरा लावा है? बोरा ना है, झोरा लाए ही। झोरा में कितना माल आए, पहले एक बताउबा, झोरा में माल आए? कपड़वा उतार के हम भर लेंगे, जितना देखा जी। हो? लैगिया पहन के आवा है मलकिन वाली ना, हम भर लेंगे। हो, ये क्या लैगिया? अरे भाई, का करे बेइज्जती करावत है? चला फिर, ठीक है। हमरे भौजी ऐसे जम्फर पहने जैसे हम पहने ही सरदार। अच्छा, उन्हें क्या इतना लेके चला आया? मंगनी मांगे रहे। तो चला हम फिर। चला लिए भौजिन के साथ, का करी? तो चला। रामलाल। हाँ। कहाँ कहाँ ये सब लुकान है, कुछ समझ ना आया होता है। हाँ, कबू गया था, मिलता ना, ना। हर जगह देखत है, कहाँ जना है, 1 किलो, 2 किलोमीटर दौड़ा गा। हाँ। अब कब भाई से दौड़ा जाता है, कुछ पता ही ना चलती है इनके सब जने। अरे साहब, गड़ुए लोग आदमी कहाँ छुपा है? अरे गड़ुआ ना, गंगुआ। अच्छा, गंगुआ। हाँ। अरे हम कहे गड़ुआ हुआ है। ना है, सब गंगुआ है, गंगुआ। चला देखिए गलिवा में हुआ होई है। अब देखा जाए, तलाशी करा जाता है, पहुँचब जरूरी है, अगर न पहुँचबे तो ढेर नुकसान होई जी। अरे सब लूट ले जाई है साहब। हाँ। साहब, जैसे फोन आवता है। हाँ? क्या वही रिमोट के ऊपर है? अरे साहब, फोनवा यहीं धरे ही। अरे यार, फोन वहाँ रखे वाली चीज है, ये तो या साहब, देखा। हेलो, का कहा? डकैती परतिया है साहब, वो हुआँ देखा, डकैती परतिया है। चला देखा जाए, रख, चलो, देखा जाए। चला साहब। हो कालिया, यार भूख लागी है। सरदार, आम फरा है, लाओ ये तूर ली। हाँ। और खा लीन जाए। हाँ। हाँ। यार, लेकिन बहुत ऊंचे बाटे ई तो। अरे सरदार, हम चढ़ जा। अरे चढ़ जाबा, अब कौनो बात होइ जाए, पता चलता दौरो काबिल ना रह जाबा। आंधर मनई चढ़ रही है। तो वास्ते का मतलब है का, यानी उठा दिया नीचे से चढ़ जाइए, ओकरे बाद तुरबे करी। टूटते अपने टूट जाइए। नाही, जब चढ़ाई देखा जाए उनका। आओ चला। हाँ, चल। देखात है कि ना तुम्हें? ए बहिरा, ले का पकड़ तो, ले पकड़। चला। सरदार चला। No, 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 no. ए, ए, गोली का आवाज आती है, गोली, गोली के। ए, उधर, उधर, गोली के, गोली। गोली का आवाज आती है, कहाँ बाटे? गोली? हाँ। कहाँ गोली है तुम्हारी? अबे गोली का आवाज आई। चल निकल, ये निकल चल। यही देखेन पेड़वा चढ़त रहे गंगुए लोग होए। अरे गंगुआ रहे, गंगुआ लोग ना, ऐसा जो ना देखा है, पर जो ना यहाँ पे ऊपर अपना बैठा है, देख लिया। अरे साहब, कैसे देखत तो वही दिखाते ना है, कहाँ चला गए सब? भाग गए, यहाँ पर भाग गए जो ना, चला जल्दी रपट के पकड़ा जाए, नहीं तो आओ साहब, चली देखी। साहब, इतना जल्दी कहाँ भाग गए सब गंगुए? देखात ना है ना कहूँ। अब पकड़ तो ली नहीं। साहब, आज पकड़ के लेब, आज उनका हम दाग देबे। साहब, गड़ुए लोग कहाँ चला गए? गड़ुआ ना है, गंगुआ। अरे वही साहब, थोड़ा होइ जात है। अरे साहब, कहाँ तू गिरत चला जाता है? अरे यार, हमार तुम्हारे सबका कहेन उठावा, सब जने भाग गए वही का। अरे साहब, तू खुदे नहीं संभारत है, कैसे? एक जने दादा आवत हैं, कौल है, हैं झोरवा में। और आप लोग का? आम बीन के लावत है भैया। आम बीन कुछ ले आ कि नहीं? नहीं, और कुछ ना ले। देखा, तलाश करा तो। अमवा ले है, अमवा छोड़ ली सरदार, भूख बहुत तेज लागी है। अमवा ना, अमवा खाए पेट ना भरे, कुछ ले हो ओका छोरा का। दादा, का ले आ? ये चश्मा ले, आम ले ही। एमन आम आए? आम आए। दादा, काहे छटका ना दादा? अरे। यही रखो, यही रखो। तमाकू आए बच्चा। मोबाइलिया आए हो? ना, मोबाइल भैया है। हाँ, ले चला, 100-200 काम है। अरे भाई। दादा का छोड़ा। सबसे पहले छोरा। अरे छोड़ा, छोड़ा। रहा दिया भैया। छोरा नहीं मारो, मछिया उड़ जाए तो हार। छोड़ा, छोड़ा दादा। छोरा। छोड़ा। ए, भागा, भागा, भागा। चलो, भागा। भाग लिए। बस, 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 बस। अब आ झोरा में। अरे, देखत ही रुका। अरे, अरे पैसा यार। है नहीं, पैसा है। देखा, पैसा धरे है कि ना, सोना चांदी? अरे, ई सब का है रखे आई? ई तो टिकुली उकुली कहाँ धरे हैं? ई ददौना चूतिया बना इसका। अरे बाप रे। इनका कहत रहे कालिया का, कोनो दूसरा डम जांच करा, लेकिन अब माने ना है। भगाई दे, हमारा पूरा प्लान कैंसिल कर दे। छोड़ब ना कालिया। इनका दाग दी साहब आप। उतर, इनका छोड़ब ना, इनका छोड़ब ना। अरे कालिया, अरे कालिया, समवा कहाँ गइस रे? पकड़ गए हमका। सुन चिल्ला, अब तो तू हम ए कालिया, ए समवा। लूट के धारे। अरे भाई रे, तो फंसाई गवा हमका, का बताई? अब तो तुहा हम दागिन देबै। हमका तो पकड़े, लेकिन चोरी बदमाशी वाला काम है, साहब कालिया कह रहे। अरे कुछ भी हुआ है, मेन तो तू ही नहीं है सरदार। मेन तू ही ना हो। बहुत तो नौटंकी आवत है। बंदूकिया दिया मार दी। बंदूकिया दिया मार दी। ले, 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 ले। ले। ये तो दाएं दागत सही हो जा बा। चल, बहुत डकैती तोहे शौक चल रहा नहीं है। पता नहीं कौन चला दिखाई तुम्हें डकैती कैसे हुआ था। थाना में पड़े तो वहीं समझ में आएगी। अरे सरदार। जने का इकट्ठा कइ दे, है ना? कहा था ना, खजाना हियाँ ना चेक करा, लेकिन तुम्हें लालच के मारे छोरा यही खान खोला शुरू कर दिया। अब थाना में जो है, थाना में जो ना देखे, जो देखे। साहब, कहाँ बनिया दाग दी? दादा ना इनका ले चल के जो ना जेल में डाल दिया। कितने डाकू को जो ना जेल में डाल दे। ये बहिरा के जाति। बहिरा के जाति ना है, तोहरो जाति फंसे हम। हम का कहे? और तू हुआँ कौन जो दे दो खजाना खोले। बहिरा का था, लाओ देखी, देखी। अब इनके जाति फंस गए। चला, चला, जेल में पहुँचे, समझ में आई जी अब। हेलो दोस्तों, नमस्कार। आप लोगों की वीडियो कैसे लगी? अच्छी लगी हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीजिएगा। फेसबुक पर शेयर करो जरूर। और चैनल का नाम बाबा नायक सुल्तानपुरी। फेसबुक पर शेयर करना और सब्सक्राइब करना बाबा नायक सुल्तानपुरी। भैया, यही सब है, हमार छोरे रहे। हाँ, तो इनका सबका जना ले जाके सजा ना होई गए। सजा अब होई जी। चला भैया, जय हिंद, जय भारत। जय।